आज रक्षाबंधन है, बिटिया कहे रही सबेरवा ही आई जाब, तवन पता न भाई घरे से चली बा कि नाय चली बा, ई टाइम होई गए। ले, फोनो आई। हेलो। हाँ माई, पलागी। खुश रहा बिटिया, खुश रहा। कहाँ बाटू? बाटी घरे माई, तू का करत हऊ? अरे रनिया, हम धान निरावत हई, तोहार रास्ता जोहत हई, कहे ई टाइम होई गए। अरे इतना घाम भवा बाटे, घाम में तोहू धान निराव तो जुड़वनिया में निरावा कर आराम से। ई टाइम होई गए, हम लखत हई तोहार रास्ता, बिटिया वही आए ना, बिटिया आए ना। अबे तू काहे ना आवत हऊ? ई कहत हई माई ने, हम आई न पाउब ना, भैया के भेज दुहू। काहे बिटिया? बूढ़ा के तबीयत खराब बाटे हमरे बहुत ज्यादा। अरे बापा रे। हाँ। चला बिटिया, कौनो बात ना आइबे, जब तोहार बूढ़ा बीमार ही हईन, त कहाँ राखी निक लागत? त बूढ़ा का अच्छे से नीके नाई लागत, खाना साना बनते ही नाई बाटे, अब उनकर नाते अब राखी देखी कि घर देखी। सही कहत हऊ। भैया के भेज दू, ई बनवाई लेही। ठीक है बिटिया, ठीक है, त बूढ़ा के अपने ना खूब अच्छे सेवा ओवा किहू। ठीक बाटे माई। हाँ, बड़का भैया त बाटेन नाय, छोटके के भेज देब, राखी बन्हवाई ले। चला ठीक बा माई, केहू के भेज दू, हम और रखिए बांध दे, हमरो शौक पूरा होई जाए। हाँ, हाँ, ठीक है। और बाटू भले ना? हाँ माई, बाटी भले। ठीक है, ठीक है। ठीक बा माई, निराइल तब रखत है। हाँ, त और पहले ही बताए होतू त सबेर में हम भेज दे होइत। अरे त का भा, भेज दू, सजवई के चला ही, रात रही लही हम रही हैं। चला ठीक है, उहे मजे के टाइम तो होई गई बे, जाई ही अब हैं। चला ठीक बा, रखत है। चला रखा। बतावा, बूढ़ो बीमार होई गई नहीं राखी के घात में। बिटिया हमार आए नाई पास, आए होते तनकी भेंट मुलाकात होई गई होते। आज हमरे बहिनिया आवत बा, बड़ी खुशी बा। चली फटाक से बाजारे से ओके कुछ लेत आई, छनन मनन होए, खाए पिए, रहा। अरे यार। हे बेटवा। का भा माई? बहिनिया के राह जोहत हया। का भा? बहिनिया ना आए। काहे? बहिनिया के सास के तबीयत बहुत खराब बा। अबहीं फोन के रही, कहत हईन, "माई, हम आई न पाई, भैया के भेज दे।" जाए के परे हम्मे? हाँ, जा, जा, राखी बन्हवाई के चला आवा तनिके भरे में। चला ठीक हो, बड़का भैया ना हन, त हमहीं के जाए के परे। हाँ, बड़का भैया ना हन, त तू बाटा ना, तू जा बन्हवाई आवा। ठीक हो माई, तब हम जाते बहिनिया के यहाँ राखी बन्हवाए आई। जा बेटवा, जा, जा, तोहार राह जोहत है। ए माई, पहली बार मौका मिलत जाए बिदा। हाँ, जा, जा। ठीक है, बहुत खुशी आई। हाँ, हाँ। अरे बहिनी, तोहार सास नीक हईन, तब तू हरदम बखान करत रहत हू। हमार सास न फूकै ले हईन, हमार चलै त जिंदै फूक दे। अच्छा रखत है। मलकिन। का हो? हम कहत हई तू तैयार वैयार ना होत हऊ, नैहरे न जाबू का राखी बन्हावे? चुप रहता राजू, नैहरे जाब, नैहरे जाब। बहिनिया नहीं ज्यादा गर्ज रहत का? भैया न चला आवे बन्हावे, हर साल त जाबे करी थे। ऐसा न जाब आवे बन्हाए के जाए, इतना दुआरे चेहटा भव के जाए। अच्छा, यही? और का, हमार भाई इतना हमका मानत है नहीं ने, निक करम के है बाटे। अच्छा, बात करू है यही। चला हो, तार भाई सोने क हन, आए के ही बन्हाए ले ही, बहुत अच्छा ही बा। हमार भाई सोने क हन, हमहू बहुत सोने क हई। चला, ठीक। तब आवत हैं। वो हम कहतन क्या पूछ ले। चला, ठीक। हाँ, नाहीं त छोटका भाईवा भेजी। चला, कौनो बात ना बा। ठीक? अच्छा, अच्छा, अब यही जइहें। ठीक। हमार भाई इतना बढ़िया बाटे, हमरे भाई पीछे हरदम पड़ा रहत हन। जौन महीनों में चार दाईं आवत हन, तबे लागत आज सोचत कौन मिठाई पाई जाई, लपलपाई लेई, ललचाहत हबे केहन, इनका ध्यान मीठे पे होए। चली तैयारी करी। का रे माई, अइबी कि नहीं अइबी रे? बीसन किलोमीटर जाए के बा, लेकिन माई हमार न पता न का करत हईन। अरे बेटवा, तोहे जाए के बा, जाए के बा। बिटिया हमार आशा लगाए के ताकत होए, माई हमार काउ पठाए, काउ न पठाए। अच्छा। हला, धइ ले। एम्मा का हो? ऊम कपड़ा लत्ता हो, ओकरे बुढ़िया के साड़ी बाटे। अच्छा, ई बताओ त हरदम काजू बादाम देती, हरदम जरूरी रहत है? तो का भा? अरे, एक आध हमहू दे देई। अच्छा, दे दे है, तहूँ दे दे है, ले, धइ ले। का रे माई रे। हाँ? कहाँ साड़ी लिया है, खरीदे है कि? खरीदे है। न्योता होता मारे है? नहीं, खरीदे है। ठीक, ठीक। तनिके जाई हम घर में सैंडल पहन लेई और फिर निकरी। और पैसा वैसा देबे कुछ? हला, 1100 बा। 100 रुपये के तेल भराए लिहा। हाँ। 1000 बिट्टी के दे दिहे, जा। और नाश्ता पानी मुँह बांध के जाई? जा, तोहरे लगे ना कुछ बा, तोहर बहिन ना आई हउवे, मुँह बांध के जाबा। धरे होबा ना, खाई पी लिहा। कैसे नहीं बताई, जवन कमाई त कुल मेहरारू ले लेत है। चला, अच्छा, ठीक हो, ठीक हो, तब जाई सैंडल पहन निकरी। जा, जा, जा। तू कहाँ जात हो? हम जात है धाने में घास फेंके के बा, निरा। अबहीं तक वह घसियो ना फेंके रहो। नाही। ठीक, हम सैंडलिये पहिन निकरत है, तू जा धनवा में घसिये फेंक के जा, जा, तू जा। बतावा, आए हम इतनी देर यहीं रह गए, भाई घास फेंके परी, जाई फेंके आई। भगवान सोझ रहन, जना कहा दरवाजा से हम पास होत रहे, माई पूतक सारी बात सुन ले। अब जवन ह राखी बान्हे हमार भैया आवत रहन, लेकिन चलत है फोन कइके मना करब। एन्हई हम लिया के जाब अपने नैहरे ठाट से, अउ अपने भैया के राखी बान्ह के आइब। और एन्हई त कतई न हम अपने नंदे छछुन्नरी के राखी न बान्हई देब। हमार निर्गत थोर के नाई के, हम भुलान नाई एक्कौ दिन। सौरी में हम रहे, सारा पिसुआ पीस के अपना मसकई, हम आई चट छोहाड़ा दे छिरिक देत रहे। भुलान नाई है लमड़िया हम। दिने याद करित ना करेजवा मा आग बरत आग। देखी तू हमरे ओन्हई कैसे राखी बान्हा तू। हम एन्हई जाए कतई न देबै। बूढ़ा बड़ी खुश हैं, साड़ी लियाइन है, बिंदी लिपस्टिक, ओन्हई तो नहीं उनके बूढ़ा के। वैसे सबकर बिटिया हैं हमरे सथवा जौन रिगी रिगिया करत रही। थोर के रिगिर न्याय हमार के हैं। जना कहा बियाह होई गया, नाही तब तक हम तो मर मुआई गई होई। चला, चलत हई अपने भैया के लगे फोन लगाई थे। देखा ना, दिगाड़े हेउ ना उठावत है। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ बहिनी, बोल। हम ई कहत है भैया ना, का तू परेशान होबा? इही बहाना रखिए बान्हे हम आवत है, और मायू के देख लेबै रचकिया। बढ़िया बा बहिनी, हम तो यह सोचत रहे, काश हमार तबीयतवा डाउन रहा, आई जाती तब तो बहुत बढ़िया होई यार। चला ठीक बाटे, हम अपने एन्हे लियाए के आवत है ना, तू घबरा जिन। चला ठीक है बहिनी, आओ, आओ ना। और तू भैया कंजूस है, तोहार 100 रुपये के तेलवा लागे, अपन बचाई धरे। अरे बहिन रहा तो तोहरा की ना है, अरे बहिनी हमार, तू आवा। हाँ, आवत है। ए बहिनी, सुन, सुन, सुन। हाँ, हाँ, बोला। ए बहिनी, जब इतना ते हमार ख्याल करत है, हमरे पैसा ना बाटे, 2 किलो मिठाई लेत आई रे वहीं से। कहता तो है ना, हम पूरे अपने घर में जितना गुड़ा धरे है, लियाई दे, तू मस्कता बैठ के दरिया एस। अरे बहिन, रह तोहरे की ना हो। आओ बहिनी, आओ, हम जल्दी माई से बतावत है। अच्छा, अच्छा, सुना, सुना, राब ले आई चटबा? अरे बहिनी, ते कुल लेके आओ। अरे जा, तोहार बचपना पता न कहिए खतम हो। चला ठीक बा, हम अपने इन्हें लियाई के आवत है। ठीक, ठीक, ठीक बहिनी, जल्दी आ। हम नहाए धोए रही, नाहीं कि कीचड़ा माटी लगाए बैठे रही। नहीं बहिनी, आते हम एकदम तैयार होके बैठे थे खटिया पे। ठीक बा, अपने भैया के हम मना कइ दे आवे के, अब इनका लियाई के हम चलत है। चली यहीं नदी गाड़ू को रोकी, नहीं बैग सैग लेके चल रही हैं। मेहरारू लागत देखायो खाए ने, सोचत रहे कुछ हुस लई देई, लई बहिनिया के देई लई बिदा, लेकिन चला मिठाई ले लई चली बाजारे से। हे! तहीं ठेरत रहे, कहाँ रहे? परदेस जात है का? परदेस ना जात है, जात है बहिनिया के यहाँ राखी बनावे, देखा खसारी ओड़ी तो हूँ। इतना निक तू बेग ओग टांगे बाटा, जैसे लागत कमाए जात है। बहिनिया के यहाँ इतना सज बज के। हाँ, देख खेसरिया, दे लेट जिन करा, ये खेसारी। कहो राजू, तू कैसन भाई है, भुलाए जात है? का भा बताइबे? बतावा, हमार जब सौर परी रही, हमार सौरिन कितना निर्गत कहे रहन, का उनकर भतीजा नाय भरा, काजर नाय लगाइन, इतना कला देखावत रही। और तोहार गोड़ टूटा, तोहार देखाइन नाय आइन। और हमरे बेटवा के बतावा, सौरी बढ़े के लड़के एक दान रोए देस, उनके ऊपर लैट्रिन कर दे, कान उचार के मारिन, हम भुलान है। तोहार राखी बांधे नाय जाए बा, नाय जाए बा। पगलान है का रे बहिन हमार? कहत है राखी बांधे तोहई ना जाए बा, बस। उ कुल अपने दरबा ही, अपने दरबा दे, हम जाई बांध के आई। कैसन अपने दरबा ही का होए? हम तोहार दुश्मन है क्या? ए, देख। अगर तू राखी बंधावे चला गया, या तो हम रहब या तो तू रहबा। 1000 रुपये माई दे बा, तहूँ दे, एक सड़िए दे दे कम से कम। माई दे है नदी के गाड़ू, माई दे है, माई के का बिना पैसा बा, धान झुरवा में भराई के, ओका बिना नाई माई पैसा बा, और तोहे जाए के ना बस, एमे का बाटे? राखी बांधे जात हन। वो देखा, ई तो साड़ी ओड़ी, एक्को न देबै, एक्को देब ना, हम तो छीट, अरे, अरे, छीट, अरे, अरे, माई रे, माई रे, माई रे, माई। अरे बप्पा रे बप्पा, अरे मोरे बाप रे बाप। अरे माई रे माई, अरे बाप रे बाप, अरे बाप। हम पकड़ो जी नहीं, मार, दतवा भीतर हो जाए रिस लागे था। अरे बाप रे बाप, लेट हम लेट, कई देश कैसे लेट हम लेट। कबो दो रोटी बना के देही, ना हम कहाँ रे गाड़े। और माई बिना पैसा होई बाटे, और जब आएंगे, वही बड़की कोर, वही बड़की कोर, हरदम वही बड़की कोर जाइए। कबो आवत हैं, उनके लड़कन के मीठा मिठाई, कपड़ा लत्ता कुल लेके आई हैं, और हमारे लड़कन के देखो। रहा ना, चुप ग रहा, कतौ दुकानिये बंद है कि कतौ पैसा देख, घुसाला रहा। ओकर मानसिकता हो कि बड़के ओरी आवत है, छोटका ओरी हो सके कबो दिन बदले आवे लगे। अरे तो ओ भाई हैं, तू का हुआ दुश्मन है, तब रह जाएगी ना। नहीं, नहीं। बड़के भैया भी ने पैसा रहत उनके, छोटकर भैया उनकर दुश्मन है। उहे बड़की जब बेराम आराम होए, लेके तेल कच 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 मूड़े धरत ही। अब हमार कौनो भी हमें दिक्कत पड़ जाए, जरते रही हैं। कहाँ धरत बाटा, कहाँ धरत बाटा, जौन इनमें बा हम उहो छीट छाट में आई। दे रे, इतनी, इतनी साड़ी कपड़ा राखी बन्हाए में जात बाटे, एक्कौ देब ना, एक्कौ हम देब ना। हाँ, भर दे, भर दे, पैकिंग कर दे, हाँ, कर दे। अब नदी गयो, तुम्हें जाए देत है। मनई कि नहीं चला, हमका हमरे नैहरा ले जाए के। हमार भैया लखत हन, अपने माई से बताए बाटी। तू का सोचा, हम राखी बांधे न जाब का? तो कहत रहे सबेरवा न जाब ना। अरे, हमरे भैया ठेस लग गई, यही ने गरन धान भरे, फरसा से लग गए। अच्छा, चल, तो छोटका के लिए चला जो। छोटका के ना लिया जा भाई, तोहरे साथे कान्हे फात धइ बैग टांग के मिठाई ले तोहरे साथे चलब। मलकिन, जाए दे, जाए दे, जाए दे। कहाँ जाबा? कहाँ जाबा? ऐसे कनवा पकड़े रहे हमरे बेटउआ के, बुलान नाहीं है। बप्पा रे बप्पा। अरे, आज त्योहार है रे, अरे बप्पा, बप्पा, बप्पा। पिरात नहीं है? मुझे तो पिरात, पिरात, अरे बहुत पिरात। ऐसे हमरे बेटउआ कनवा पिरात रहा जब तोहर बहिनी पकड़ के मारे रहे। राखी उनसे नाहीं बन्हावे के बा। हमका नैहरे लियाइ चला। हमार भाई सारे कह के, तनिके से हम कहार दे, तब उ आइ पहुँच जात है। तनिके मुस्कालो मार दे, अगर फोन ना रिसीव भे, कहे कहीं फोनवा ना रिसीव की बहिनी, तुरंत टपक परत है। भाई भौजाई सब मरे आइ जात है। जात है ना? तोहे ना जाए, ना जाए, हमें चला नैहरे लियाइ के। अरे बप्पा। हमें चला नैहरे लियाइ के, चला। नहीं रे, अरे हम जाते माई से पहले बताइब। तो इतना झेज कैसे चलते माई से बताइब? माई बता, चलो, बात दो यार, बता देत है। जात है बताइब माई से। माई से ना बताइब। जात है, जात है, माई से हम ना जाए देब, आज हम नैहरे जाए के रहब। देखी ते कैसे जात हैं। ए माई! अरे, अरे, का भा रे? अरे, देखत है दौड़ाए। कहाँ जात है? ले ना जाए देत बा बहिनी के। काहे ना ले जा देत है रे? अरे हे बूढ़ा, तोहार, तोहार बिटिया जवन है, बहुत महान बाटे। जब गोड़वा फैलाए फैलाए हमका गरियावत रहे, तब ना हम लियाए जाते नैहरे अपने भाई के राखी बांधे। ए माई। बहनिया के बांध के आवत। तोहरा बिटिया चाल नाई बाटे, चला। ए माई, हाँ, पड़ोसी में जो रघु है ना, हाँ। उन्हें एक भेज देखे। चला जाए हम। रघु घेरहु साथे हम ना जाबे। तू बाटा नाई क्या, किसी दूसरे के साथे अरे, जाबे? चल, बहनिया ना आवत, भैया आवत रहन बनावे ना। हाँ, के भैया आवत रहन। भैया आवत रहन, गान धान खेतन धान भरे, फरसा उनके गोड़े में लग गए। अब ना आई, अब हम जाब बांधे। अच्छा, बांधे जाबे। तब का, तोहार का मन, न जाए क्या? हमार तो मन रहा, हट जाए, बहनिया के बन्हाई आवे। कैसन घरे कई देहे बाटू, उनके लीवार नाई है, कहे ना उतन बांध के चली जाए, फिर एक झपट्टा कई लेन झगड़ा, जिनकी लड़की गई बाटी। माई रे, पैसा वैसा छोड़ ले बा, देवा पैसा। हाँ, पैसवा छोड़ ली रे। देबे, जब तुम्हें पैसवा, बड़की मालकिन भाई हो, बिटिया की पठा था। ओए, हट जो तो। जाए दे, जाए हट जो माई, हट जो। सुन, सुन, एक बात हट जो माई, हट जो, हट जो। मार गरिया हाँ, तनकीस कुछ होए, पैसा कौड़ी घटे बढ़े, तनिके नैहरवा से मंगा, नैहरवा से। माई, हट जो। माई, हट जो, माई। हट जो। मार गरियाव जिन, एक ही बात बतावत है तो। बहिनी, हला तो हमको तो मार ए, ए, मार। से दुआ छोड़ देते, नहीं पाँच लत्ती मारे तब भाई। जा, अच्छा, तही, जो, जो राखी बांधा, बांध गया। हाँ? उही के जाए दे। ये काम पहले नहीं कह दो, तोरो मन रहत का खेतारे पतोह लेक बाजी। का करी? तू बुढ़ा बहुत ही दुख पहले ले जाके रखिए बन्हाई क्या? तू मर जात तो हमार पीछा छूट जात, ना मरबो ना पीछा छोड़बो। जात है माई। हे बेटवा। हाँ? ए जवन करी हम इनकर देख ले, बिटिया गोरत होई। अरे हाँ, कैसे देख ले, वो तोहे देखवाई थे। जो तो पहले राखी बन्हाई बहुत हमें नचाऊ है। जो पहले राखी बन्हाई। पहले हम जा बुढ़िया रे, पहले हम जा। चल माई ठीक। पहले नदी गाड़ू, पहले हम जा। अरे, बहुत अरे, माई का, जाए, बहुत माई का पहले राखी बन्हाई के आवा, बिटियो के यहाँ सजवत चला जाए। बहुत पूजे आओ, सोचे हो जैसे बचपन में संगुरी नचाए, वैसे नचाए, अब ना लागे आगे, मिरवा आई गई ब्या। माई, तब जाई ही लिए बनाए। जा एके बन्हाई जल्दी आवा, तब जा बिटिया के बन्हावे। जल्दी जा। जिंदगी भर ऐसे खिलाए बाटिन, वैसे सोचत ही ना बाव खिलाए। इनके बिटिया के राखी बनाए, हमारे लिए आई चला। जो बेटवा जो, जो एक बन्हाई के आओ, तब बिटिया के जाए बाद में बन्हावे। जो। चलो ना बिगाड़ू, पहले तू हमें ले आए के, जब तोहे आवे देब तब ना। चलो। चला, अब खुश हो नहीं, पहले ना कहते आओ। आज तोहरे बिटिया तोहर राखी बांधे तो होंगे का साड़ी आए लेके। अरे। पता न हमसे केतना ई खरखात बाटे, का एतना गुस्सान बाटे। अब जा इहे बांध के आवे, बिटिया के जाए बाद में बन्हाए। एतना हम ना जानत रहे कि हमरे बिटिया की देख के खरखाए और जाए न दे बन्हावे। नौबत चार मचाए देहे बा। हम घास फेंकत रहे, घासियो ना फेंक पाए। एतना घाम होई कि जाई फेंक दे। ई नौबता चार मचाए बाद में बन्हे। खुश हो ना? चला, काहे ना खुश रहबै? इतना मेहनत करवाई ना, कपार खाई ना। का रे? का? अबहीं त हम सोचत रहे बजरिया में पहुँचब, मिठाई लेब, और तैं पहिले से कहाँ से मंगाए है? अरे पड़ोसी से मंगाए के रखे रहे। पड़ोसी से चक्कर ना चलत का रे तोर? हाँ? नदी के गाड़ी। अरे, तू बैठ, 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 बैठ। शंका मरत है, शंका मरत है। चल, अच्छा, आओ। नहीं, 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 चक्कर ना चल, चल। ये बचावत रहे सबेरे से कि मनसेधू के ना मारे क होई, ना मारे क होई। बैठ, बैठ। भाई बहिनी के दिन चलत। बैठ। लेकिन ये नदी गाड़ू जब तक हमरे हाथे के लात नाई खाई लेतन, तब तक इनकर बुद्धि खुलत नाई। आओ, बैठ, बैठ। चल। हम बैठी, तू चलाया, हम चलाई, तू अरे, बैठ। नहीं, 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 तब तो लॉन्ग ड्राइव पे चला जा, चल बैठ। मारे वारे जिन ना धक्का, पलट गया। चला। चला, आई गऊ, खुश रहू। ये चबुआ जिन, नैहर ना देख। चला, आई गऊ। जा भैया के लिए दिया बारा, हमरे लिए तो बुताई दे। अरे चुप रहबा कि नाहीं, हमारे नहीं दुई मुख लगाई, हमार भैया जवन हन तवन तू है। जाई माई के अपने भेंट कर लिए। जा, कूद जा। देखा, हम भुलाए के, हमरे पानी आनी की व्यवस्था ना, खाली कूद गइन माई के लगे। चली, हमहू देखी इनकर माई का सोचत हैं। माई! का बहिनी? भैया कहाँ हैं? अरे बहिनी, बहरवा होइहीं भैया, बहरवा होइहीं भाई। कहाँ की ना आवत रहू? आय? काहे ना आवत रहू बिटिया? अरे माई, ये लियाई का उतई नहीं आए रहन, तू दिन मच्छरदनिया लगाए हऊ। का करी बिटिया, का करी, तबीयत ना ठीक बा बिटिया। हाँ, तबीयत ना ठीक बा, काहे के नाई? चला, तू चिंता जिन करा, आराम करा। हाँ। हम जात है भैया के दौड़ाई के बांधे, तब आए, कहाँ तोसे बातचीत करब। भैया के, हाँ? कहाँ दौड़ाई के बांधू? अरे बलाइब न दुअर में, जहाँ होइहीं टपकत, कहिहीं जनिहीं मिर्गवा आए, खुदे भाग जइहें। अरे बहिनी, भैया तो ना ठीक है, तोहार भैया भाग होई अपने बहिनी के यहाँ, तू जिन जा कतौ बिटिया, जानू। नाई हो, हैं देखे बैठे हैं पकड़िए तर। बैठा हैं? हाँ। अच्छा, अच्छा, तब ठीक बाटे भैया, जा बांध दे। माठा उठा पिए रहो। हाँ, हाँ बहिनी, माठा बड़ा तेज पीत है। हाँ, कुल। माई हो, एक बात पूछी? हाँ, बोला। ई कहत रही कि एक दाईं हमार भैया रखिए बन्हावे आवत हैं। अच्छा। बदवा में पता न कैसन कहत बा कि नाही भैया, नहीं। अच्छा। हम खुदे जात हई। का तू मने कह दू का कि जिन जो? माई के जहाँ। हाँ बहिनी। हाँ? हाँ भैया, हम मने कह दे कि जिन जा। ए, बहुत हमरे माई के आई हैं खोद निपोर करे। हाँ, नहीं है, चली यार, रखी भेंट कर लेत का होई गया। बहुत बोला जिन, हमारे टोपिया, माई है समझा ली। बहुत निक दमाद के लगे हमार बियाह नाई के बाटे। अरे भैया, तोहे कहे रहे न, काहे के मनता ना है तू? जवन हालत हमार करे रे, हाँ। हमारी झेलत है। ए, महतारी, एक नहीं, अपने बड़ा छतीसी है। अच्छा बच, का करी भैया? कुछ ना के माई, है ना, गोड़ धइक लेके आए, तब आए ना, सबेरे से मनौते है चंदन टोपी लगाए के। अरे बाप रे बाप, ऐसन काहे की है भैया? अरे राम, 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 राम। चल, के जल्दी बान्हे, हम अपने बहनिया किया, जब जल्दी दत्त थरिये और ये रोरी अच्छा था। ए माई, इन्हें आज रोक। ए भैया, तू आज रुका, जाना, आज तू रहा, एके जाए दा, जाए बान्हे दे, हाँ? बान्हा, चल तू जल्दी बान्हा। ना यार, ना जाए भैया, उ जाना, आज रोका बिटिया। काहे? अरे रोका। देखा, माई दुई प्रकार के होती, एक के माई अच्छाई के साथ देती, एक के बुराई के साथ। नहीं। जब माई अच्छाई के साथ देती ना, तो भगवान समान होती, जब लेकिन माई बुराई के साथ देती ना, ऐसा बात तब वो केकरे समान होती? शैतान के समान होती। तब ऐसा तब बात शैतान वाला काम जिन करा। हाँ, हम शैतान वाला काम करते हाँ। बिटिया चढ़ाए दे तो कहा था नहीं, आज दमाद जी रुका, हमार बहिन ना, ओके राखी नहीं बान्हे जाब। अरे ले। एकर बहिन माई इतनी रिगिर, इतनी रिगिर हमार के बा, भुलाई गयो का? बिना वादा के रहते हम भागी आवत रहे। हाँ, बहिनी भागी आवत रहू त। सास पर माई धिये मिल के मारे, ये खूब सपोर्ट करे, कैसे न रखिए बांधे दे, हम बता। रखिए बांधे दे, कैसे रखिए बांधे ले, बड़ा करतब कई जात है। हाँ, ई बतावा, कैसे हमारे बिटिया के दोष बा? तोहर दाई दोष बा? माई से पूछा, हम अपने भौजाई के कितना सेवा करी थे। हाँ? वैसन कैसे करत है? अच्छा, भौजाई के सेवा करत तू? बहुत सेवा करी। चला, हम तो भगवान से ये मनाई थे कि दुनिया के ननद अपने भौजाई के सेवा करें। अच्छा, चला, ठीक है। न, थरियवा दे, देखे लेके जाए के बान्हे। थरिया ले बान्हू बहनी। अरे, हम हेर लेब थरिया। अच्छा। माई के हमारे परेशान तू का करत? चला माई, ठीक है, मऊ चली उनके लगे बैठी। नहीं, तू रहा आज। हाँ, हम आई, हम आई, हम आई। हाँ, ए माई, कल मुर्गा दारू मंगाए। मुर्गा दारू मंगाई बेटवा, यहीं रहा। जाना, मुर्गा दारू तोहे खियाई, यहीं तू रहा। माफ करा, हम सावन, भादव, कुआर, कार्तिक, पूस, माघ, फागुन कब्बो ना खाई थी, जिन सोचू खाली सावन में हम छोड़े आई। हाँ? जीवन में हम ई कुल ना ले। ना खाता? चल बांध। अच्छा, चल, जा ए भाई, तू जा। बन रखिए, बांध दे, तब तोहसे तब रहबे करब। हाँ। इन्हें माई ने, हाँ। यही मारे लियाई के आई है, हाँ। कि यहीं आज रहई। हाँ, हम रोकत हई बहनी। तो कूदा चला जात हन, का करी? आइ गइन माई, राखी बान्है आई हइन। चला देवाओ तो पता लागे, तो इनका मोट मोट हार चाहे, गहना, पायल दे दे, झमकउआ चलही लहरावत कइन। एका ना जानी कि हाँ भाई हमार केतना कमात, केतना नाई कमात बाटे, ना समझ में ना आए। बस खाली लुगरी उठाई लेई, जब लुगा चुक जाए तब चली आई, हाँ चली नैहरे, बहिन बाटे, भौजाई बाटे हमार दे, महतारी बाटे, महतारी एही तरीके के परी बाटे, सुई दवाई के पैसा ही ना होत बाटे। ये चली आए राखी बान्हे, चला देवाउब पता तोहका अच्छे से हम, काहे घबरान हऊ? नहीं, कंजूसी न दिखाई। तोहे आपन कहो ए, बैठा, बहिनी से राखी बन्हाओ। इतना दिन बीमार रहत बहिन तोहर नाय पूछेस। ए इतना दिन भौजी, लेके एडमिट रहे ए हो। भौजी, का? धनमा खेतवा में भैंस आई बे, जा हाँकि आवा। आए त जा तुम तोहे नहीं हाँकि आवा। आई हो रच के संभाल नहीं आई पावत हो, आई हो राखी बान्हे। इतना दिन कहा तू एडमिट रहा हा, के लइके तोहे ढोए सतार बनिया आन कबो हाल खबर लिहिन का? अरे त का भर ए राजकीय भैया, कतौ मधु क छत्ता लाग रहा का नोच लिहे से? हाँ, मधु छत्ता लाग बाटे हो, आई हो तू। जब तोहे लेके होए ना, तब भैया के हियाँ पहुँच जाबू ना। इतने दिन हम बीमार रहे, हमारा ऑपरेशन रहा, बता। चल, एहर कर हाथ, बनवाओ तो हम कब है राखी। ए भौजी, हे भौजी, बिगड़ उगड़ जिन, एक ही शुभ शुभ चटकार चटकार गाना अब आ तोहे सुनाओ हम चटकार चटकार, हमें लिया राखी ता। अरे पगलाई लोग का पगला नहीं हो, हमारा ऑपरेशन भरा है, आइन का इतना दाई बोला, हमें दे राखी, कैसे बनबू हो? कैसे बनबू तू? अरे त रक्षाबंधन त्योहार बहिनिन बान्हे, तू बनबू? काहे हम बानी? ले तोही करतब बान्हा रे। करे हन बान्हे ले। करतब करे हन, हमारा ऑपरेशन भरा भाई, हम आपन बोला पेपर छूट गया, ओकर बताओ एक महीने, ओकर साल भर के नुकसान भई कि नाहीं? अरे नुकसान तो का भय, त तू अपने भैया के ना बनतू? हमार भैया ही बन्हाई ले ही ना, हाँ, कहे हन। रोवाई दी हमरे बहिनी के। हाँ? चुप रे बहिनी, चुप उनकर रे। वैसे करतब बाटे, भाई बहन के प्यार बहुत बाटे, इतना आइन त नाहीं। हे भगवान, अरे तो कम से कम राखी के बंधन पे तोहे झगड़ा करे कौन जरूरत है? बतावा, हम इतना बीमार रहे, अपने हाथे लोटा लेके पानी पिए है, हमार बहिन आए खाना पीने संभारे से, ना संभारे होत तो मर जाइत कि ना मर जाइत? अरे तो मर गया तू, ऐसे मर गया तू, दवाई दर पर ना होत रहल है। जलन तो होत रहत तो हमेशा ना हमें देख के। अरे तो मतलब हमार बहिनी आवत तबे बस तू, हैं? अरे तो त्योहार हुए, रक्षाबंधन त्योहार, भाई बहन के प्यार हो, हैं? जेकर जैसे कर्तव्य रहे वैसे अपन भरे। बांध बहिनी बांध, देखी का जवन करे। बड़का झुमका तो एने चढ़ाए रहा, अपने बहिनी के दे दिन का सौरिया हम संभारे। हाँ, तब तो आई हो तो तोहन के दियो तो, तो आओ ना आई ना। अरे तो बहिनी के हमरे तकलीफ रहल ना आइल ना। तो रहबत बहिनिन कोरी ना। हमार बरधा मर गिरा, कैसे आए? तो बताओ, बहिनी बरधा मर गिरा। हम मर जाए ता, बरधवा मर जाते, भलबस मर जाते, इंसान तो जियत रहते ना। बांध बहिनी, बांध, बांध, बांध देखी ते, बांध। कहाँ से बनवाबा राखी? चला ना, हट, चल, चल, हमरे बहिनी। चला हट त। ए, हमरे बहिनी। बनवाओ है राखी। ठीक से रहना हो तो होक लगावे का, जाना कि नहीं? अरे बहिनी, सुनियो। करे तो लाते से मारत है हमरे बहिनी। उनका मारब ना, हाँ? मारब ना, बड़ा निक सहूर करे है नहीं, हाँ? कहो तू आई ओबे मिठाई जगवत हऊ। चला। मोर भौजी बांधे रखिए साल भर एक दिन। चला, साल भर एक दिन। भौजी। हम जानत नहीं, राखी बांधे आई हो तू, लूटे ही आई हो हमें। राखी नीचे ना गिरे पावे। चला हटा। अरे, आई है, लूटे ही आई है। अरे भौजी, अरे भौजी, ऐसे जिन उठा खाओ ना तू। हमार राखी जिन तोड़ा, हम जब दुखे तकलीफ में फंसबे, हमार भैया हमें काम हमसे छछन देखाउत जिन, ये जान ले, तोहरे नाते हम घर हमार बसा नाई, हम कौने कौने ढंग से हम अपने घरे बसी बाटी, बतावा। ऐसे मार बाजी तार गोड़वा धइले। आज साल भर एक दिन नहीं हमार रखिए बान्हे। हमरा साल भर एक दिन बाटे। हमरा भैया कलैया सुन जिन करा मोर बाबूजी। यही से हट के चली जाओ, हमार दिमाग बहुत खराब बाटे तोहरे ऊपर। मोर बाबूजी आज हमें रुको, तुमको आज तुमको हम लतिया दे भाई के। आज तोरा लतिया। आ माई रे, अरे माई रे, अरे माई रे। बनवाओ तुमको राखी, चली जाओ ऐसे। आज उन्हों बताई हम अच्छे से। कहाँ गए? हमरे माई का हाथ गोड़ ना टूटा होत रे भैया, आ जाते। बतावा, बियाह के पहिले हम अपने भौजाई गुरुक देत रहे, ताकत ना रहे, नजर उठाए के हमरी ओर। उहे भौजाई हमरे हाथ से भाई के हाथ में राखी नहीं बांधे देत रहे। इतना चलैला हो। मलकिन, कहो मलकिन, का भवा, कैसन रोवत हो? चूटी काट ले। अरे, ई कैसन रखिए, एकदम उधिर उधिर गए हो? हाँ? का भाई, कैसन रखिए बिगड़ गए? उ का है ना? हाँ। का बताई तोसे? का तू बतैबू? कुल हम जान गए। तोहार भौजाई ने झरझरात कहो घरे में गए है। हमें बतावे के रहा है, हम पूरा समझ गए। हमें माफ माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम तो बिट्टी के राखी नाहीं बान्हे जाए दे, वही फल हमें कुल मिलत बा। अब समझ गए ना भाई बहन के प्यार? हाँ, जैसे तोहरे भाई बहन के प्यार हो, वैसे तो हमरो भाई बहन के प्यार रहा। हम सोचत रहे हमार बहुत रिगिर के है, ना बान्हे दे, हमार भौजइया का तो हमार रिगिर के है। हाँ, तो समझ गए ना? अब का सोचत हो? जा तू बन्हवाइ आवा, चला। कहाँ जाई? बिट्टी घरे। ए हो। का? सुनत नाहीं है तो हम मार दे रहे, हमें माफ किए, तोहार गोड़ धरत ही। हम तो चला सर सामान देत ही, झट जा पट राखी बन्हावा बिट्टी से, लगा तो ये मुहारे बैठ के। चल, चल, चला। नाहीं तो घर बुढ़िया उढ़िया ताना मारी, हमार बुढ़िया पटिया गाड़ा जाए कुल अपने महतारी के बताए, कौन जवाब दे। चला उठा। कहो मलकिन, अइबू घरम से, जल्दी चलबू कि ना? अरे आवत है। जल्दी आवा, चला घरे चल जाए। बहुत चटके मने आए रहे नैहरे, तवन जवन सजाए भाई कि ससुरे से बेहतर होइ गए। ए हो, यही लागे तूने एक काम करा। सुनत है, तनके तकबा? हाँ, जात हई, जात हई, पर हम इहे सर सामान कुल फेर दे देत है बिट्टी के, पकड़ा थरिया बता। जा राखी बन्हाई के आवा। तब कि जान लेट लपेट होइ जाए। रुकिन जाबे, तू पहिले जा बन्हाई के आवा। चला तो घरा छोड़ दी, हुई के निकर जाब ना। घरा ना, साँझ होइ जाए वहीं जाए में तो है, दूर का रास्ता है, पहिले जा वहीं बन्हाई के ही चला आया, समय रहे तो चला, ना सवेरे चला। चल अच्छा ठीक है, ये थरिया धर दो, थरिया बहुत थरिया वाला जाबा खाए भी ना का, मिठो हम ना ले। ई तो मिठवा तोहार, हम जाए बाजार से ले लेब, रहे दे। हाँ? ई जाए तोहार मिठवा, हम बाजार से दूसर ले लेब ना। तब यहीं रहू, हम फट जाते बहनिया के राखी बनाए के, तब तोहन लिए चलब। चलो ठीक। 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 जा। जा। माई से देखा जिन बताया, हमारे इतनी निर्गत भाई बा, अम्मा जिन बताया। चला कलूटा माई, काहे ना बताई। बहुत बड़ी गलती किहे है। ये करमो यही आइ करत है, ये घर अगर कह गए होइत तो काहे के हमार बुढ़िया हमका तनवई मारे। अरे माई रे माई, आइ गए बहिनिया घरे, फटाफट चली राखी बनवाई लेई, फिर निकरे के बा ससुरारी। अरे बाप हो बाप, अरे माई रे, करिया हाँ सरवा टेढ़ होई के बैठे बैठे। सुबेरवा एक माई के लगे फोन लगाए हैं, राखी बनावे बिदे कहे, उनके भैया चला आवे सुबेरवा ही, अबे तक अउते ही हन, कब से अगोरत हई हम। अरे बाप रे बाप। का भैया, कैसन इतना लेट? अरे का बताई बहिनी। अरे तो हाँ, कौनी जून हम फोन लगाए है, माई से बतियाने हमके भैया के भेज दे। तोर भौजइया इतना सजाए के भेजे लाग ना। हाँ। एक से एक आइटम छोटा छोटा, बड़ा से बड़ा देहेब ना, का बताई, वही में लेट होइ गए। कहा तो हे ही ले जा बहिनी के अपने, हे ही ले जा, हे ही ले जा। अरे बाप रे बाप, हालत खराब होइ गई, जान ले, हम्मे मना करे के पड़ा। हाँ, हाँ, कि जिन दे, जिन दे। अइसन बा कि भौजी हमें बहुत माना थिन। हाँ। एक नाते सोचे होई कि दे दे अपने नंदिये के कुल लिहे जाए। शौक सिंगार हमार जनते ही है। अरे ए भैया, लियावा, जल्दी से बांध दे, हाँ। दिन बैठे वाला बाटे, हम लखत लखत जान ल कि परेशान होइ गई, कब के लेके बैठी बाटी। अरे नहीं, बांध दे। हम तो एकदम सोचे रहे, चल पानी आनी पियब, लेकिन नहीं, कुल मुहूर्त उहूर्त कुल निकल गए। चल बांध। अरे बाप रे, सैंडलिया वैंडलिया निकाल ले भाई। भैया, पानी लिया के पहले रखी बांध दे। नहीं, ये पागल हौ, पानी पियावत हौ। बांध दे। तोहरे भौजियो के छोड़ के आए हई। ए, टोपी ये रच कैसे उठौता ना? भौजी हमार हमें बिदा का का जुगाड़ कई भेजे होई, हमहू सोचे जाई घरे देखत आ बूढ़ी के हमरे तबीयत ही खराब बाटे भैया, हम मौका ही ना मिली आवे के। ले ले, बांध, बांध। और तो थकी जात है कहें। अरे भैया, दुनिया भरे काम ही तो बाटे। अरे नाहीं, काम धंधा करे जाऊ, सास खुश रहे, जान ला दुनिया में सब खुश बा। सास के खुश ना कर पाऊ, जान ला भैया, हरदम झगड़ा की चाहे कुल पराई परा बा। लेकिन बुढ़िया हमार जब ले आदमी एक बेरी तोहार न खुश रहे न, तब वो चले, लेकिन सास खुश करे रहा। हम सोची थक बूढ़ा हमार हमसे दुखी न होए। भैया मिठाई खा ला। पक्का हथवा में पहिले के न्याय शरारती अबे तक तोहार छूटत ना बाटे। दे तहूँ खा ले। खाई ले भाई, हम तू खा। खा, खा। खाई ले। खा, खा। मरो हाथे खाई लेवा करा। ये एक दे चांस मिले तो खियावे के। हला अपन पकड़ा, बाप से हाथ से खा। पानी लियाई भाई ना के हम। छोड़ जाना। हम ही कहा था। तब भैया आज रुका। अरे पगलान हऊ। रुका। कहाँ पगलान है हम? इतना दिन के बाद आऊ होया, चला जाबा? तोरे भौजी के वहीं ले जाए के बा। कहाँ जाई बाटे? नैहरवा। अच्छा, गई है राखी बांधे क्या? हाँ, बहिन तो सही समझू। अच्छा। हम मिठाई खात खात निकल जाते, तोहार पूरा एम्मा जौन कुछ बा, पूरा रखा बा। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है। देखी रच के काव हमार भौजी भेजे बाटे। माई कुछ ना भेजेस? को भैया, सड़िया त निक निक बा। पैसा वैसा माई ना दे, तोहार भौजइये मलकिन हो। पैसा वैसा ना देबा हमाई? कुल एम्मा बा, बीग एक घरे छोड़ के। अच्छा। चला ठीक बाटे भैया, अब का बतउबे करी, तू तो तू तो ललचही एकदम हऊ, बचपन में जैसे राखी बांधे के बाद, "भैया, दे देबा कुछ?" देबा ना, भाई है तो देबा ना। अब हम इना का तो भाई बहन के प्यार हौ, उतना बहुत हौ। हाथ फैलाए देबू ऐसे। हाँ, इहे हमार सब साल भर में एक दाईं त्योहार आवत है कि जितना पाई बिन बटोर के अपने भाई से ले ले। चली तब। चला भैया, जब ना रुकबत का करी? जात है ना। चला भैया। भैया, वान हमार चला गन है, अब काऊ बतउबे करी? चलत है सर सामान धई देबे आपन। हाँ। बहनिया का यहाँ से आवत आवत गर्मी होइ गया। ए मलकिन, हम आइ गए हो, जल्दी आवा, चली घरे। माई रे। का बहनी? अब हम जात ही अपने घरे। जा बिटिया, निके निके रहू। हाँ, राजे सोहागे रहू बिटिया, जा। माई, जब तक तू बाटू ने, तब तक नैहर बा। हाँ। अगर तू मर गया माई ने, जवन भौजाई बा, एक लोटा क बात ना, एक बूंद पानी ना पूछे। जब से जिया तब से पूछब जा। ए बहनी, जब से जिया तब से जा, सुखे से रहा। जा बिटिया, अपन घर दुआर देखा। ए बहनी, जा, जा, अपन घर, रोवा जिन, जा, अपन घर दुआर देखा बिटिया, जा, रोवा जिन, जा, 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 सुखे सुखे रहा, जा बिटिया। माई चलते। हे दीदी, सुना हो, कैसन रोवत हऊ, कहाँ जात हऊ? अरे भौजी, जात है अपने घरे। काहे घरे जात हऊ? हमार बतिया सुना दीदी, हमसे गलती होइ गई। चला अपने भैया के राखी बांध दे, तब जाओ घरे। अब हमारे का हुआ, राखी बांधे के पता नहीं का तोरे दिमाग में हमरा राखी यही छोड़ के फेंक दे। दिमाग हमरे में यही रहा, जब हमरे दुखे पे ना आओ तो सुखे पे सब केहू आवत है। चला बांध दे तब जाऊ। आवा। आवा, रोवा जिन। भगवान, का ये धरती पे लागत हमरे नंदिया का नाई बान्हे देत रहे। नंदिया के ये चला गया, नहीं दुल्हनिया मना बदल के भौजाइया के। चला, का सोचत हऊ, चला। अपने करम को झंका था। अच्छा, आवा। सरवा, ये से मेहरारू गुलाम भाई, धिक्कार है भैया, जिंदगी सरवा। ए भैया, रखिए तो बांध दे अब ऐसे। ए बहिनी, देखा तब उ देखात न होए कतहु। अरे भैया, डरा जिन, हमरे करनी फल ही कुल रहा। कैसन तोहरे करनी? भगवान ही धरती फैन, हम अपने उन्हें ने जात रहन राखी बांधे, हम कहन न जाए देब तुहैं बांधे। हमरे नंदिया से हमसे ऐसे ही रहा थे एकदम। उहै उन्हें नाई जाए देहे, भगवान भौजैया के दिमागवा में पता न कौन पाप बसाए देहेन कि हमरा तोहर भाई बहन के रिश्ता दूर होए चाहत का बा। मानी लो का? मान के जब उन्हें हम कहे तू जा बन्हाई के आवा, इही सोए पेट भेज देहे। अच्छा, जीजा गन बन्हावे? हाँ, नंदिया के यहाँ गन। हाँ। तब जवन है, पता न का हम कहे जात है अपने घरे, दुल्हनिया के मूड बना, कहत बाटे हमसे गलती होई, रखिए बांध के जा। अच्छा, अरे एकर मतलब भगवानो देखा देन जवन कर रहू पाऊ। अरे बहिनी देख, या गुड्डू से करे, गुड्डू से 500 रुपया मांग के लेके राखी बन्हाई देवे बदे। वह हम बैठ गई सरवा सोचत रहे कि हम कौने हिसाब से पैसा मांग लिए बहिनी। हे भैया। हे बहिनी, जल्दी कर, हमार मिठाई खा के खात रे। जल्दी, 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 जल्दी अरे रखिए बांध। पहले बांधे देवे, पहले मिठाई अरे हमारी जीभ में पानी अबे तोहार आदत गई ना, हाँ, पेटहक पेटहक जल्दी से, जल्दी से, जल्दी से। अरे, अरे बहिनी, जल्दी कर। अरे बहिनी, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर, हमार मिठाई खाए मन करा। अरे राखी है, भैंसी गोरू पगहा थोड़ी न है। अरे जीभी पानी चुअत हौ। तोहे रबिया के जवन बाटे, टकिया ओहे मुड़िया नाई दे, ऊपर से बंद कइ दे, चुटैन की नाई खूब खाए ले तब। अरे, तो मिठाई में जवन नी मजा हउए, उ राबी में बाटे। जल्दी, जल्दी। खाई ले जल्दी, जल्दी। और खाई ले। एक और खा। हाँ, खा, खा, खा। अरे, जिभिया काहे पूरा लपेट के खाई नहीं, दादी, बिहानो बदे। एक तोरे ननद भौजाई में दोस्ती बदे। हाँ, खा। धरा, उ कहाँ बा? वही होइहैं कतौ। दुलहिन, रे दुलहिन। हाँ ना दीदी। अरे, जवन लिया। हमरे बा, हम विदाई देत ही हैं, ले ले, नाराज ले दीदी, ताऊ खो, ताऊ खो, ताऊ खो, ताऊ खो। भौजी दे, भौजी की, आए, भौजी। खाई ले। भौजी दे, दे। टाइस, टाइस खो, टाइस। बस दीदी, ताऊ खो, ताऊ खो। ले भौजी, तई खाई ले। खा, खा। हमरे भाई, भाई बहन तू एन्ने खियाओ, तोरा करे भौजी खाई ले। हाँ, दोस्ती हो ये, ऐसे तो रहे के चाही तो सबके ननद भौजाई में केकरे में झगड़ा ना होत है, तो तोहरा छोट छोट बाती बदे मुँह फुलाए ले जाबू है। कौनो भी झगड़ा झंझट रहे, तो त्योहार पे निक लागत है। अरे बहिनी, बहुत निक लागत हो। हमार बुढ़िया खुश हो जाए, नहीं देख। अरे बुढ़िया के देख तो बेहोश हो जाए। अपने हमार जेठनिया जो है ना, जर जाए पहिनी। ले, कम से कम त्योहार के दिन तो शुभ शुभ बोलत जा तू। अरे भैया, गलती होई है, आदत जौन परे। हाँ, यही के मारी कही दे। ए दीदी, सड़िया ले ले, ना गंदी हो जाए। हे दीदी, बड़ी पैसा वही उठा के ले, नहीं तो ले ले। नहीं, दे दे, दे देना है। अच्छा, मतलब एकदम सुधर गयो तू। ए, सुधर। हाय, हाय, हाय। जरूरत हो भैया, ले ले। नहीं बहिनी, राय खुशी में देत है कि तोहरे ननद भौजाई में दोस्ती होई है। ले ले दीदी, ले ले, देत हन, बिदाइये देत हन। मान ला हमरे जवन रहा साड़ी लुगा दे दिए, तो हम पैसे दे दिए। हाँ। मिठाई तू सब ले ले जा, अब एक हम ले लेत है। अच्छा, ठीक, मिठाई दे दे। और दीदी, ऐसा आज जिन जाऊ, तू बिहान जाऊ घरे, ना? हाँ, आज नहीं भैया, हम आज ही जाबे। हैं? हम सब हम निकल लेब के। काहे? हाँ, दीदी। उ का है ना, जाए हमार बूढ़ा अकेले हैं, अब ऐसन गलती न करे से। अब भैया एक कान पकड़त है, ना केहू के रिगिर करब, ना केहू खायमस करब, अरे, तो ना तोहू केहू पकड़बू हो, तोहू कनवा पकड़बू। वो कान पकड़त है, अब ना होए, गलती होई गई एक दाईं। बहिनी हो, दोनों जने सुन ले जा, कौनो भी झगड़ा झंझट होए, ननद भौजाई सास पतोह कौनो झगड़ा होए, त्योहार एक दिन ओके साइड कइ दे, त्योहार हँसी खुशी से मनावा। चला ठीक बा। हाँ, त्योहार एक दिन मुँह फुलौवल केहू के न रहे। ठीक बा भैया, तू आज समझाए दिहे, इतना बड़ा हमें खुदई धोखा मिले है। अब हे देखा कान धइ के उठत बैठत है। हाँ। ऐसन गलती हम कभौ न करबै। नहीं, हाँ, एकदम खुशी मन से रहा, जाबू तोहार ससुइयो देखा केतना तोहे माने। ठीक बा। नहीं तो सासुई से झगड़ा करत रहबू और ननद भौजाई के। चला ठीक बाटे, तई हम जात हई बाजारे ओरी घूम टहल के आवत हई। आज जाऊ जिन, आज रहू। नहीं भैया, देखा, देखा जाए, तब जीजा दीदी, हम सोचत रहे पनीर बनवाई दी रे आज, तोरे बहाने हमहू खाई ली। दीदी, रुक जा तू, पनीर ये बन जाते खा। हाँ। अरे, हमरे भैंस गाय लागत हिन, दलदला दूध फाड़ बनाई। चला जा, जब नहीं मानत हन तो चल, अच्छा, ठीक, हाँ, बहिनी अकेले बा ना।